बतावा ले, आज हमार बियाह है, बाबू कह रहे हैं नचनिए बजनिए सब आ जाए। बताओ, संझा होइ गै, का हुआ बहिन पो रही हैं, बियाह नहीं करब। साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ? संझा होइ गै, बजनिया नचनिए पता ही नहीं है, हम बियाह में इकट्ठे होने। का हो बेटवा? चलुआ भैया। का भा? केस तई रोवत है? केस तई रोवत है, नाहीं समझ में आवत बे। ए बताओ बाबू, हमार बियाह आज है, निपोर बियाह है, नचनिए फचनिए को आए, को बजनिए आए। अरे आवत है यार, बस पहुँचे ही वाला है, सजा था बोलाए। कुछ आए। हम बियाह नहीं करब, हम फोन करके बताइ देते हैं दुल्हनिया के, हम बियाह, अरे सुन हम कहीं से सुना पहले, सुना, हे बेटवा, तहार बाबू फोन किहे रहे ना, आवत है नचनिए, ठीक बा, बजनियो आवत है, नचनियो आवत है, परेशान जिन हो। का वहीं रतिये कहीं अनियार होइए, के देखे हमका? कैसे कैसे तोहार बियाह सेट करता, जितना होता सारे खुद को खोद देता, तोहार बियाह भड़क जाता है। घसेटू भैया, एक बात बा, तोहरे तो मिर्गी आवत है ना, आपन मिर्गी थामे रहा। ना इतना इतना बराती आवत है, बेइज्जती हो, बियाह तोहार ना हो। हम ना बियाह नहीं करब, हम ना। हाँ, ए घसेटू भैया, नचनिया आइ गे भैया, अब तोहार गरा दूर होई, चला बढ़िया नाचा गावा, बढ़िया नहावा चला। तब नाचे मिले हमका? अरे तू ना नचबा बेटवा, नचनिया आवत बा ना, वह देखा आवत ना कि नहीं, वो सब नची, तू हाँ, हाँ, आई, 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 चला, चला, चला। चला, चला, चला। ये दुल्हा है ना, इनका अच्छे से तैयार होई बाटे। चल। अरे ठेलुआ के मम्मी। का? घसेटुआ के बियाह पर तू अचरा पचरा गाउबे कैसे? अच्छा गावत है। गाओ। निमिया की डार मैया झूलेलू झुलुआ हो की झूले लगली। चल बैठ, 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 बैठ। का नाऊ? बैठ जा। तू गाउबू बहन, नेगवा पहले ही मांगे लगू, का नहवा फटाफट घसेटुआ के। बैठ। ए माई, जड़ात बरे। आए बेटवा, बिना नहाए तोका तैयार करम। जड़ात बा बाबू। अरे ससुर ना भाई, मारा अघाई जे, बैठ जल्दी से। बैठ जा। अब ना जड़ाए, बियाह खुशी के मारा जड़ात बाबू। ससुर नाती के बाबू, मार बंडी फाड़ के पहले हमका बंडी मंगावा। कैसे कैसे लहाए ये। हाँ। सुंदर दुल्हन। हम कहते, हम कहते। भाई अच्छे से रोटी पानी दे कोई पाई। अरे माई, जड़ात रे। वाह बेटवा, वाह बेटवा, नहाई ले, खूबसूरत हो गया। रुको, रुको। पहले नेग धरबा तो भाई मुड़े पानी डाले। ले। तू कौन नहू नहू भाई, हमार बेटवा नहाबई ना के तोका पानी नेगवई चाही। हाँ। तबे पानी डाले दे, नहीं ना डाले दे। अबे दुल्हा नहाए से ना निके, इनका नेग चाही नौनिया। हाँ, इधर पहले नेग ले हम तो। अच्छा, दे दे इनका नेग, ना जैसे बेटवा तो समझ में आत है। दिमाग खाए रहे। टका का नोट। हाँ, ले जा। भाई, मार बेटवा सजा हैंगे ना, कहता पहले चाहिए। आओ जा फटाफट, फटाफट। थोड़ा। हम गाय दे ठेलू मम्मी गाना। हाँ, गाय दे, गाय दे, गाय दे। सातौ बहिनी का जोड़वा हो की। अरे ठेलू मम्मी, हम तो भुलवा गए गाना। अब ढकेलू के मम्मी काहे गावे? ए, ढकेलू के मम्मी काहे रे? अपने बेटवा बारात होत बा। हाँ, गावा तही। अरे माई, सबुनवा ना लगइबे का? बेटवा सबुनवा यहीं कतौ रखे रहे, लेकिन का बताई। ए आबा, ए आबा। हाँ, हाँ, यहाँ लगाई जाता है। ए बजनिया लोग, बजाओ जा, दूसरा ना नहाबो हम ना, बता देते हैं बाबू। बजनिया का बाजा बजाओ ना, हम नहाब ना। गाना ना तुम्हें काटबा को, एक तो पैसे जो दे, अपना फिल्म बैठा आ गया। बजाओ जा फटाफट। हाँ भाई, बजाओ। भाई, चुप बात। बेटवा तू नहा। या। अरे नहाइए, नमस्ते। अरे हाँ रे, हाँ तू। अरे राजू, हमार साइकिल पंचर होइ गई रही राजू, तू पंचर होइ गई रही, साइकिल यूं ही छोड़ दे। अब जानता है गरीब आदमी साइकिल से आवत रहे, जाना, हम जानत रहे हमार पता है तो उठा के ले चले, हम चलते बैठिए। अगर तू ना आए होते फूफा ना, तो हम बियाह नहीं करी। अरे राजू, काहे ना हमरे साथ, हमरे साथ हम ले छोड़ देबा। देखा फूफा गिरा जिन। नहीं राजू। ठीक बा? आ, आ, अबू, का मुँह देखू, का हमके सका, का? आ, यहाँ। ले, आ, भैया, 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 खड़ा, खड़ा, खड़ा। ए, नहीं। ए! पहिनावा, पहिना कपड़ा। कपड़ा पहिनावा, उठा, उठा भाई, उठा। जल्दी पहिरे हो। उठा। हला। नौछरवा देबा, खाली कपड़ा पहिना देबा, रंगना। अरे, नौनियो पहले दुल्हनिया त आवे। अरे महाराज, लागत बा हमका कंगाल कइ देब, रच की स्टॉप होइ जाओ करा करा। अरे जब होए के रात का करा, बियाह शादी करत है, घर में बिल्ली में बैठा होत है। एक काम करा, स्टैम्प पेपर लाओ, घरे लिख दे दी तोरे नाम। अरे, तू नाऊ नाऊ की लागत है कि तो खब्बू हूँ। अबे देहे है, अबे माँ लड़के माउर बांधे अबे ना। तो हमहू ना हमार का रंगनवा लगवावे लागे। अरे, ते इकट्ठे ले लू, तो इकट्ठे ले लू, दुल्हनिया तो आवे दे। कुल जोड़े रहो। देत का खराब है। अरे राजू, बजाओ जा तुसे हो। का हो? तू ही का करते है? अरे यार, तोहार लड़की पागल है क्या यार? पकड़ा रहा, पागल है हमार लड़की। तो का हुआ है, का हुआ है? जोश चढ़ के नाचे लिया। तो इंतजार जोश चढ़ बाबू, के। बाजा, बाजा, तू नाचा। अरे भाई, थोड़ी बेटा कहा तो रहे। तोहरा कुछ जोश चढ़त बा यार, अरे इनकरा तू कुछ जोश चारे पर यहाँ लड़की के सास ओस रही और सब मेहरारू चाटी चुटी वही नाचे कहा था। हुआँ नाचब ससुरारी में। बराती में वही इज्जत हो, यही कौन इज्जत बा गाँव में? हमका तो लागत बा कुछ गड़बड़ बा जाना। कुछ ना भैया, कुछ ना, हमार तब, तब पहनावा, कपड़ा पहनावा। चला, अब नाचा कूदे जिन ना मारो। पहनावा, पहनावा कपड़ा पहनावा। पहले, पहले फटाक घसीट भैया। अरे, ठेलुआ के मामी। अरे, माटी ओटी झाड़ दे। समझा, कल से का करें बताइए। बजाओ यार, तुझे बजाओ। एक ठेलुआ दुबई से अगुवाई नहीं की। राजू। का तो इधर पैसो दे जावा। ए, तोहार बेटवा दूल्हा बन गया, नाचत बा, तू ना धमावत है राजू। तू नाचे लागा, जा राजू। जा राजू, जा राजू, कैसन परवरिश करे यार, अरे। दूसरे के लड़कियां का यार राजू। अरे ढकलू रोई, तई, तई का पकड़, छोड़ दे है। हाँ, छोड़ दे। चला। नाचे लगा। नाचे लगा, चल हियाँ। चला। तोहरा बाप जगह होई तब तो का हम फुर्सत मन होए भाई, नाच बताओ। ना, बियाह तो करे के पड़े। हाँ, तो बियाह करे पड़े तो उसे खड़ा रहा, नचनिया आई तो ना। कहो हे दुल्हा के बाबू। का हो? तू यहाँ रहो पहले। कहो, ई बतावा। हाँ। राजू, इनकर बियाह शादी करवइया है कि रड़ुई मरवइया है? काहे भैया? अरे राजू, हम कहत हई, वो उनका देखा जे सदी कर रहे हो तो यही बरतिया में है राजू। तो राजू, हम तो यही बात हे अगुआ है राजू, तू है राजू। जुटवा हम बजावई ना अपन। का हो? कहो यार, तू बजनिया है का अगुआ है? का करी भैया, सट्टवा त हमहिन देहे रहे। सट्टवा देहे रात का तू बजाओ यउआ? अरे तो जवन बजावत रहा खतम होइ गया। अरे राम, राम, राम। अच्छा काम करे, हमार बेटवा लगन थामे। आखिर न बजाओ तो इज्जत चली जाए। चला एक काम करा, लौटबे तो गोल्ड मेडल दिए जाए, कहाँ से कि तू हमारी इज्जत थामे आ। चला अच्छा, बजाओ, जा। बताओ भैया अगुआ, वो सब टकाटक बा, वही सजाए बजाए बाटा। वो एकदम चकाचक बा। कौनो कमी तो ना आई लेकिन बा। एक बात बा, एक दिक्कत होइगी। हाँ, बतावा। डांसर बहुत थोड़ा सामर लाई है भाई तू। है ना? तो कह रहे गोर लाया राजू पैसे से, बल्कि दो चार 500 ज्यादा ले लिए। नाचत त बा, डांस हाँ? करत बा ना, चला का करे, सामर गोर। चला, उ तो लौटे के बाद तोका गोल्ड मेडल मिले ना। चला, चला, चला। ए, ये है ना गुआ फूफा? हाँ, नहीं है राजू। हीरो लगता है, हीरो। अब पहले, ए, बंद कर, बंद। अब हमार पहले पद निकाले, तभी हम छोड़ब नहीं दी, जकड़ देब सब जने की। ये तो खोल दे, लेकिन अरे, हम और पद नहीं पका। अरे, जब छोड़न देब, का देबो हमका? मम्मी बांध के पद ले गया। ओ, फूफा। हाँ, बोला। चाप के हम कस दे, सांस फूला लिया। अरे, राजू, हमार पद है, तो कसम ना हम और पद ले बका। अरे, राजू, ना उन तू आ जाओ। एक काम करा, तोरा खातिर छोड़ दे, तू निकला पहले। ना उन खोला कर, नहा दे, बकार निकल, नहाए होइए कर। तू निहुरा, राजू, जल्दी। अरे नीक लागत रहा बेचारी। अरे राजू, 10 जगह शादी कराए इनका नहीं है। हाँ, एक काम करा, हमार तो पहले तोहार निगाह गलती में का, अब तो पतोह आवे वाली फूफा केस मांगत हमरे। अरे निगाह देबू कि तू ज्यादा? ए बेटवा, एनहू के पदे दे देता। अरे ढकेलू मम्मी, मार जेबा खाली। जा राजू, दुल्हा के बाप। थामे गऊ। तू रह गया कंजूस है एकदम यार। दे देता, हम कहाँ ली तोहन के दे। हम ना ले, हमका कुछ थामे के, रात दिन बारात वही रात भर जागे। अच्छा, लौट। अच्छा, देबा कि नहीं? सारे एक मांगा। अरे, ऐसे सब कहा थे लौटे के बाद देब, लेकिन क्यों ना देती? नहीं, हम देब लौटे। नहीं, पहले देबा कि नहीं? नहीं देता। जेबो भाई। यार, राजू रह गया एकदम कंजूस है। हाँ, ला। तू राजू यही नौटंकी। राजू, हम कहा था पतोहू खाते, ढकेलू मम्मी पानी पी, तू पी पिया। बड़ा। चला, ठीक भाई। चला। चला ना, 10 रुपये मान लीजिए। हाँ, और का? आज कौनो और होटल पूरा। ए माई, माई रे, बसवा के टेढ़ करे जाता है। चला, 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 नीचे आ रहा। सही है। अरे। का हो गया है राजा? ये लड़के शादी के लिए। अरे, दूर ही रह, अरे, अरे राजू, दूर ही रह तू, है। तू तो बेटवा ए, फूफा। का बा? अरे। दुनिया से निक ना, नचनिया माई। हे, देखा, अरे, अरे, साला पकड़ा रे। हे, हे, लोगे, ई का बे? चलो, आई है, नहीं मांग। बहुत अच्छा लागत है, यार। खाद ना आई, तो सजाए। लेकिन एक बात बा, फूफा। का बा? जवन दुल्हन हमका भी तो देखे आ, ओसी मस्त नचनी होई बे। अरे, हम कहा तोहार फुइयो अच्छी है, चला। खर्चा बची जाए। हाँ? खर्चा बची जाए। का चाहत या, ननुआइन करबू कि नहीं करबू? नचनियो शादी कर दी, ने चांद तम ना मिली, बोला। हाँ, ठीक, कह देता ना। हाँ? कह दे। अरे यार, कौन नाउन के बोलाव राजू का? हाँ? एक काम करा, जल्दी इनका निकाला भाई, पानी वानी आ गया है। चला, चला, निकाला इनका। समझ में आवत ना है, बस ढेर ग्राम जल्ला करबे तो हम भाग जाब छेड़ी चरावे। अरे ना, अरे, ये जिन करा, ये तू क्या, ये जिन करा, चला। थामे रहो। ए, चला। अरे राजू, तो कहा था छेड़ी चरावे चला जाओ। एक काम करा, इनका लिया चला यार, जल्दी पकड़े रहा, चला। बाबू, झटकवा नहीं आई जाए। चुप रहो, का समझाए। चुप रह, तू नौनी आओ, तू तो और बेइज्जती करावत हूँ। ए, झटका उटका कुछ ना है, शांति रह, चला यार, चला। चला। ए रहो, आओ जाओ, आओ जा सब जने। चला बेटा। चला। वैसे हल्का करना बा, डीजे वाला गाना लगाई थे। अच्छा, अगुआ बतावा यार, ई चमड़ा का है कि फाइबर है? अरे भैया, चामे का है। अरे राजू, चामे कबो गलती से और कदो लइया, पानी बरस जाए, नरमाई जाए। अरे ई के का है? हाँ? ई तो चाम का है? अरे राजू, तो चाम खाइए यार राजू। हाँ, तब? चला आओ, एक काम कर, तू अपन अभिनय करा, हम यहाँ से अपन काम करते, चला आओ। नचावा, नचावा, आज नचावा। तू हट जा, तू हट जा। नचावा यार। नचावा। नचावा हमको। हाँ। बस, बस, बस। अरे, और नाचे होता। अरे, अरे, चला, चला। अरे यार, ए, बंद कर, ए, बंद कर। कहो यार, ए। हाँ। ये बतावा, हाँ। बराती भर में तू ही रह गया, का ना तनी जोड़ दे, दुल्हा के बाप आए, का हुआ राजू? बेटवा बियाह करते नशा आई के ताल आई के तुम अरे, तोहरा हरदम नशा आवत रहा, एक काम करा, आवा राजू दुल्हा आवा। अच्छा, हम कैसे लागत है? जैसे दुल्हा से दुल्हा। घसेटुआ के मम्मी, तो हमारे इज्जतिया पानी के ले लेता है, तोका नाचे चाही? का करी, बाजा बजत रहा हमार। नचनिया हरामी होत है, कतो पकड़ ले तब गाल ओल। अरे, कहाँ ना आइगो, तुम नाचे लागे। चल यार, चल। अरे दुल्हा माई हो, तू डांसर बने कोशिश कर दिया। हम तो परेशान हो गया। मार मार के नाचे, बाजा बजत रहा ना। तो का करबू तू? नाचे लागे। तू बेटवा के शादी करबू कि माने कि आई हो बारात, बारात में नाचे? अच्छा, चला, चुप रहा। हम परेशान हाँ, चला, हो गया, ढकेलू साहब परेशान कर दिया यार, कैसे कैसे बारात हो गया। ए बाबू, ए। चला, अपना नाचो, चला। हाँ। ढेर निपोरा करबा, हम बियाह सियाह करब ना, बता देत है, ढेर नौटंकी देखत है। अब होली जाऊ, बहु पर तो नहीं चला, मनई नहीं, खूब सुंदर हम लगत है, जल्दी जल्दी बियाह मारो, यही टाइम लगा देता है, लग रही है। अरे ढेलुआ के मम्मी, अब हमसे से भाई ना के तहु नाच बल भे। नाच देखा जाए, बेटवा के लास्ट शादी है, चल नाच। ए, बजाओ, नाची, बजाओ। नाचो, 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 नाचो। No, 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 no. तोरे मिर्गी ना आई गई। ए, रुका। अरे। ए, रुका, रुका, रुका। जंग मंग कहाँ डाल दिए? ए, रुका, रुका, रुका। ए, करा। ए, करा। अरे, सारे दुल्हा खबर कहा तू नचनी हो, सारे हमरे दुल्हा के टोपी गिरा देता हूँ। धक्का मारने से इसे। धक्का मार दो, कहा तू धक्का मार दिया? तोरे दुल्हा खुदे झटका आवे लगा। शांत रह, ए, झटका नहीं आवे। ए, ए, ये नचनिया हमार। का है दुल्हा के बाप? हाँ, तो हम कह रहे कि सारे रोके रहा ना, मिर्गी गया, थोड़ा कंट्रोल कर रहा है। थामे रहा था अपन मिर्गी के थारे। नहीं बाबू, सुनो। तो सारे इज्जत ले लेता, बिया के जो होई थे। तो का एक बात बताई, नचनियो हमरे गाड़ी में चुटकी काट ले। अच्छा, करे रे। इधर आवा। रामपत हरामी, ये ऐसे नचनिया लिए चुटकी में दुल्हा का बेटा काटत बा। छिनरे नचनिया लेके आई है, कहो फूफा। हाँ? छिनरे नचनिया। हमका सबसे बड़ा तू ही छिनरा लागत है। पैसे काट ले, मगर मेरा दुल्हा कुछ भागा शादी नहीं भात है। चुटकी काटे है? हाँ, हमरे गाड़ी चुटकी काटे ना है। अरे राजू है। अच्छा। दिल्या, देखता बहाने पटरी आई ले बाटे, लागत लइक भागे का? एक काम करा, बजाओ, चलो। चला। अरे, अरे मोरी माँ। का रे ठेलुआ के मम्मी ऐसे? ए, रुका, जिन गावा, रुक जा। ए बाबू, ए, अब माई, माई चापत हमार कपड़ो ये फाट गया। अरे राजू, कुछ ना फाट, रुका, रुका, हमसे पूछे था यार, माई। पूछा था ये बतावा, हमें लगा दारू वारू पिए का? अरे नाही। तब का? नशा नहीं है, चाप दे दिया, अपने बेटा ने उल्टी का रे? हम ऐसे करत रहे, छुई के टुपिए में। अरे भाई, क्या, क्या, बंद, बंद, काम कर, हम भी जाने का, हम जाते छेड़ी चला जा। अरे, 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 भाई, चला जा, राजू, छेड़ी चला, भैया, बवाल। अरे, ना लागे, राजू। ना अरे, लागे, बेटवा, ठोकवाई ले, ठोकवाई ले। अरे, अब जिन गिरा, अब जिन गिरा, अब जिन गिरा। तू गिर जा भाई, गिर जा। अरे, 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 का हो गया? का हो गया? अरे, का हो गया? अरे बप्पा, अरे बप्पा, अरे बड़ी माई, का है? अरे, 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 मिर्गी आई का भाई, इधर बताओ ना। खराब मिर्गी में बैठा होगा, अबे हम सही कहिए, चप्पल, चप्पल लिया बा। हे, चप्पल लाओ, चप्पल लाओ। अरे, चप्पल का हो? अच्छा, सुहाऊ। हाँ। हल्ला जिन करा भैया, कि मिर्गी आवत। अरे, जल्दी दे, सुहाओ, सुहाओ, सुहाओ। ले, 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 हाँ। सही हो गया, सही हो गया। जय हो, जय हो, माई की, माई की जय हो, माई की जय हो। कहाँ थे मिर्गी आवत, माँ बेटा, बेटवा हमार गिर गया। खूबसूरत बा और ठेलुक मत भी ले। अरे राजू, समझाए ना रहा का मिर्गी? अरे समझाए रहे। हे ठेलू मम्मी, कैसे लागत है, चश्मा लगाए है? अरे एकदम हीरो लागत है। अरे हे हीरोइन है। हाँ। तोहार बेटवा के मिर्गी है, तो हीरोइन तू निहार दिया। अरे नहीं, माटी की झाड़त है। अरे बेटवा, तू सब जने बदनाम जिन करा, वैसे तबियत खराब हो गई और मिर्गी उर्गी ना। घसेटू भैया, तोरे कहीं समझा रहे तो का ना? एक काम करो, समाज में कैसे मिर्गी जिन आवे दे। अरे बाबू, हम नागिन डांस करत रहे राजू। अरे बेटवा, हम अच्छा, नागिन डांस। एक काम करो, बचा जा राजू, है। का हो? तू तो फिर मेरा भाई हो। अरे यार, का रे घसेटुआ, तो ओका ससुर नाती इतना समझावत है, तोर बियाहवा होई के तब नाचे यार, दुगो चरवा पे। ए, हाँ। ये नचनिया बनवावे आई यार, तू बियाह करावे आई है। ऐसा है बाबू। हाँ। नचनियो हमका जान गए। जान गए? हाँ। अरे ससुर नाती नहीं के। अरे, वो जो दुल्हन का होए। मारे रहे, मारे रहे, रहे, मारे। तोका समझाए रहे, ऊपर 5 दिन कर बियाह है ना। आ तई मार नाक कटाई देता है यार। अरे यार, ये तो बियाह मार जल्दी करावा, हमारा बियाह जल्दी करावा। ये बता, अच्छा, अच्छा, हाथ जोड़ता है, हम इनके तरफ हाथ जोड़ते हैं, 1 मिनट। ये बताओ, हाँ। अगर नचनियो सारे ना बजाई, हाँ। तो पैसो चला जाए डाँड़। तो सही है। जब डाँड़ चला जाए, तो कहाँ तू कर्जा नहीं लग देबा? उन्हें गलती ना है, एका सारे गलती, मतलब पैसा अरे, घूस अरे, लेके खाई जाए। मारे के? मारत है। समझाए रहे, देख, अंडमान की क्या रे? अरे यार, चार आदमी देखा था, हम का कहीं, इनके ऊपर ना थूकी, तोहरे ऊपर थूकी, भाई, राजू। कहाँ पे राजू बेइज्जती होए, हमारा पूरा समाज में थुआ थुआ हुआ के थुआ थुआ हुआ। बियाह होता ही ना, कैसे तलिया बट रहे बेटा हुआ हुआ। इतना थुआ थुआ रहता, क्या करे तू बियाह होता, तो मिर्गी जावत। पहले दवाई कराता राजू। हल्ला करता हो। हल्ला करता हो। ए फूफा। हो गया। हमारे बियाह में हल्ला ना मचा, ढेर बता देता है। अरे राजू, का हम रोवत ही, हल्ला मचावत ही, तू दे दे। बियाह हो जाबे ना हमार तू। हाँ? हो जाबे ना बियाह। तो का हम तो दुल्हन बियाह करता ही रहे। हमारा बियाह हो। के बराती नाउन तो एकदम सही सही नाउन मारा बराबर। राजू, हम नागिन डांस करत रहे नौनिया। और का है? हमारे बेटों के, हमारे बेटों के स्टेप जाना तू। तब जानी। उहाँ तो रानी के लगे हुए अब। ये ना है। हमारे बेटवा मिर्गी ना आई जावे। जब चलत है ना, अपने दुल्हनिया से नागमणि खुलवा लिया। चला। हाँ, हमारे बेटवा के बदनामी जिन करत जा। हमारे बेटवा नागिन डांस करत बाटे। आपकी शांति से नाचा, आपकी शांति से नाचा। चल। बाबू के सारे हमरे मारे पूरी दुकान खोल दे। शांत रहा, शांत रहा, शांत रहा। बाबू के हमारे सारे दुकान खोल दे। ए, राधे। करे घसीटुआ। तई काहे नाचे लग रहे, हमसे नाचत रहे थे। बाबू, हम बिना नागिन डांस करे, हाँ। बियाह ना करब। अरे यार। चल, चल, नागिन डांस करब। ई तो लोचा हो गया यार, एक काम करा। तोर कैसे बारात चली जाए ए, बजनिया। नाच यार, हम देखा। ऑर्केस्ट्रा में ए, बजनिया। हाँ, नागिन डांस, नागिन डांस। बाजे। काहे न बाजे? पैसा हम देबै, नचनी दुल्हा काट ले दाते में नचे। अरे। तोहार लड़को सही मिर्गी यार, एकदम पगला ही है यार। बात एक पिरियात बा। पिरियात का? हमरा तो बेटा लेके भागा था। हम लोग बाजे, हम जाते लिया घरे। बस, बस। अरे यार, रोका यार, चला जात, बहुत गड़बड़ हो गया यार। ए, रुकी रहा। अरे, ऐसा जी ना भाई। अरे, हम कहत है कि दीपिका पादुकोण ना होई गया हो, हमारे जाना? इज्जत कुल ले लेते हैं, तो भाई भगी जाते हैं। लेकिन सही बात, दांते काट ले, जोर से। अपन का करी राजू, नचनिया चल रही हमारे साथ। चला, कह ले बाटन, खरीद ले बाटन हमका। चाचा गारंटी समझे बाटन। अरे शांत रहा भैया, शांत। कहाँ चढ़ बैठे इनके ऊपर, हाँ? नहीं, हम मार मार जाते हैं। ए, यार, यहाँ हुआ। रुके रहा भैया। का है ये? हेलो। अरे वाह, फोन है उनका, रख ले। हेलो। हाँ? भाई, तू बाते बाते तोहार फोन आ गया भाई के। लड़की भाग गई। आ भागी जा तो तोहार नचनिया। नचनिया ना, हाँ। तोहार पतोह भाग गई। लड़की लड़किया भैया भाग गई। हमार न्यौछावर भाग गई। पतोहिए मार भाग गई। हाँ, लड़किया भाग गई। तो का न्यौछावर पड़ी बा, ये लड़की भाग गई यार। हम तो सोची नचनिया भाग गया, सही में भाग गया। भाग गया यार, लड़की तो हम मेरे भाग गए राजू। अरे बाबू, मेरे भी भाग गए माँ के। हमका लागत तोसे ज्यादा गोर लौटे मिल गए। हमका लागत उनसे ज्यादा गोर लौटे मिल के करिए हैं, जाना। एक काम करा, इनका पकड़ा पहले, इनका घर लेके बाढ़ मारा। जान रहे कि ऐसन भाग जाए, जान रहे। बजनिया तू घर चला पहले, तोका बाढ़ मारा। घसेटू भैया सुना, का हो राजू, हम लाखों रुपये खर्च के बारात विदाई करते हैं, गहना साना कुछ गाड़ी मोटर करे आई, और तोहार नचनियो भाग गए, हमार लड़की भाग के दुल्हन जो लड़के के देखे रागू के भाई। चुप रहा, तोहरे को सहूर ही नहीं बा, दुल्हा के बाप बना है, तोहरे को सहूर नहीं बा। नहीं से हुलिया के सूरत को। कुछ ना सूर पे वो नचनिया भाग गवा। बोला। अब अगुवाई हम किहे बाटी, हाँ। का हम जानत ही कि लड़की भाग जाए? बहुत अगुवाई किहे रहे। अरे तब तो का ठोक बजा के हम बियाह करत है बेटवा, हमार बार पार दबात के अगुवाई के, बियाह शादी भाग भोग नाई बा। एक काम कर, इनका पकड़ चला, हटो। चला। अरे तो अब हम का करी जब भाग गए थे? तो का अब हम सही करब ना? अब तो हम बताई थे। चला इनका पकड़ा। दे, जाई ना दे। एक काम करा बच्चा, रुका, रुका। तोहार शादी के बियाह होए ना हो, ना कुंवार लड़की से हो, दू लड़की के महतारी से हो, लेकिन टेंशन जिन लिया। हम राजू तोहार फूफा जी ताई राजू, जानता है? अगर लड़की ना मिले, हमार बियाह ना बता दे, अरे यार, लड़की ना मिले तो फूफा, चला। अगुआ कोई से? हमारे खसर को बियाह में से हो।